की थारी मा जेवना परुवस्यो, सोने के थारी मा जेवना परुवस्यो, जेवना ना जेवै बलमा कलकति। का जनी का भा, आज हमरे भैया आउबे रहे, आउबो नाही किहिन, ना फोनवे करिन, का जनी का होइगा। लाव देखी, हमहीं कइ ली फोन, का भवा काहे ना आए, जीव नाय लागत बा। एक बार ऐसे बताइ दे होते तो जीव निधरक रहते, लेकिन बतउबो नाय किहिन। हेलो, हाँ भैया, नमस्ते। ना, हाँ, आवे कहे रहे, का भवा? अउबो नाय किहा, ना फोनवे किहा। यह जीव लागत नाय रहा हमार। का? ई कैसे? अरे या मोरे रमवा, कैसे बाटे अब भैया? अच्छा, चला भगवान के मर्जी, कुछ ज्यादा भवा नहीं, नहीं तो का हुआ, अकेले तो भए अपने माई बाप के। नहीं, नहीं भैया, ठीक करे चला गया, कौनो बात नहीं ना, हियाँ तो फिर कहियो आई जावा, कौनो दिक्कत नहीं ना। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक भैया, रखी था। अरे जिज्जी, कैसे मुँह लटकाए बैठी है वो? हे दखिनहा बहिनी, आओ बैठा बैठा। कुछ ना बहिनी, ये हमरे भाई अवैया रहे आज, आई नाही, अब फोनो ना कइके बताइन, तो वह हमार जीव लागत नाय रहा। हम कहन का जनी का होइगा जो नाय नाही, तो कहन ला हमही फोनो कइ ली, कम से कम पता तो चल जाए कि काहे आई नाही। अच्छा, अच्छा जिज्जी, कौनो खास बात रहा का? लेकिन काहे मुँह लटकाए रही तो? बहिनी दखिनहा, बात ये सब है ना कि हम जब किहन फोन कि ला भैया से पता कइ ली कि काहे ना आए, तो मिलान तो कहिन कि हम यहाँ ससुरारी में हैं, तो हम कहिन का भा, तो कहिन कि जौन है हमरे सारे के गोड़ टूट गा, अब पेड़ चढ़ा रहे आमे के, आम तोड़े ताई बगिया में, और गिर परे, नहीं संभाल पाई, गिर परे। ये कहा कि ज्यादा चोट वोट ना आई बाटे, थोड़े बहुत आए बाटे, भगवान के मर्जी की ज्यादा बस ना आए, नहीं तो फिर एक तो अकेले है हमरे भौजी भैया, छोट है उनसे ढेर। आहि रे मोरी मैया, गजब होइगा। इहे आय जिज्जी, थोड़ी थोड़ी देर में देखा का होइ जाते, केहू कुछ पता नाई ना। अब देखा, नीक सुख जौन है, बेचारे आम तोड़े चढ़े, अब गिर पड़े। भगवान सही बचाए लिहिन, नहीं तो का होइ जाते। हाँ बहिनी, उहे तो हमहू कहेन कि चला ठीक है, कम से कम पहुँच गया। और उनके बूढ़ा बूढ़ा के जियरा निधरक तो होइ जाए। एक तो अकेल लड़का बाए, अब कुछ हुए हो जावे तो हुए कह के रह जइहैं, घर के दिया बुझ जाए। और जौन है, हम तो सबके सुन सुन के ऐसे सोचत रही थी कि हमरे एक जने है, कहे में नाय रहते कि हाँ, कहूँ कुछ कह दियो तो कुछ सुनबे न करिहैं, हर एक चीज अपने मन के करत ही। का करबू जिज्जी, आजकल के जमाना में वैसे बाय, केहू केहू कहे थोड़ो बाय। पहले के धारा खान थोड़ो कि जौन माई बाप कह दी है कही करे, अब आजकल के धारे अपने मन के करत ही। किस दखिनहा यारी भुलाई पड़ी आज तो, कइयो दिन बाद आए हो, कौनो खास बात है? अरे जिज्जी, वही खेतवा से आवत रहेन तो देखेन दरवाजा खुला रहा, हम कहन हई जिज्जी एकरे मतलब, और दोपहरा जौन है ललुआ के लेके भेजे रहेन सखुतिया, हम कहन ज्यादा आ बड़की अम्मा का, तो लेके आए रहा वो, तो कहिस कि ताला बंद बाटे, तो वह हम कहन का जनी कहाँ गए हैं कि नैहरे उहरे गए हैं, लेकिन और केहू तो रहबे करते, न चिंटू न गुड़िया केहू नहीं रहा है। अरे बहिनी, तू तो जनबे करत ही चिंटू का कि वो एक घरे रहते नहीं कबो, बस खाई पी आए, ओकरे बाद फिर गायब होइ गए। और दोपहरे गए रहे हम खेते, काटत रहे पिपरमिंट, और गुड़िया के बुला के ऐसे ले गए रहे, उनके चल बहिनी थोड़ी कटाई दे। तो वनहु जौन है उसका पुस्कत गई नहीं, मन ना कहत रहा वनहु के, लेकिन जबरदस्ती लेके गए, काव करी, और मजदूर मिलते नहीं जल्दी से। हम कहन थोड़े बहुत ऐसे समझा सुबेरे काटत तो कटी जाए, और नहीं तो जानत हो अब बरसात आई गए बा, कब बरस जाए कौनो पता नहीं ना। सगरो हमार मेहनत बहिनी डाल चली जाए, तो हम कहूँ के ना रह जावे। अच्छा जीजी, नहीं नीक करो। अच्छा जीजी बताओ, बड़े जने फोन ओन करे रहे कि नहीं? कहाँ है, कुछ पता चला? जा दखिनहा, के के नाम ले लियो, भगवती काटक नाम ले लियो, हमार दुई सुत्ती खून घट गया जान दिया। जानू, यही मारे वका हम रोकत रहे कि पिपरमिंट कटाई दिया, तब जा, कटाई दिया, तब जा, लेकिन वो अपन जिद करे रहा। और जानते हो, ये सब काम करेंगे बहाना आटे कि काम करेंगे ना परे, घरे न रहिए तो। और काव कह रहे कि बम्बई जाइत है ना कमाए, बम्बई नाय गवा है बहिनी, गवा है कलकत्ता में। दूसर केहू मनई हमें लगे फोन करिस तो बताई जेकरे लगे गवा है, अपना फोन नाय करिन। और हम फोन करत रहेन तो हमार फोन उठौबो नाय किहिन। यस तो जीव जारत है वे हमार। आही रे हमार जिज्जी, यतना झूठ बोले बड़े जनी। जा भगवान, हम आज मान गए जिज्जी कि तू सब बात सही कहत ही, लेकिन बड़े जने ना बहुत वैसन मनई है। हम सोचत रहन कि खाली बड़की जिज्जी उनका बरबरावे करत ही, चिल्लावे करत ही, लड़वे करत ही, लेकिन नाही जिज्जी, हम तोका गलत समझे रहन और उनका हम सोचत रहन बहुत सही है, लेकिन अब मान गए हम उनका कि कौने पानी में है वही। अरे तो बहिनी, हम काहे लड़ी झगड़ी थी? यही तो कि बताओ, कुल चीज बहत बिलात बाटे, जब तू कौनो चीज के सोचबे न करबो कि काव हमार बिगड़त बा, काव बनत बाटे, तो हम बोलत तो हइये। और हम अगर न करब तो का हम अपना खाब, का अपने हमके धरन का खवाउब? जौन दो चार किताब पढ़ल लिखत है, हम कहाँ से खर्चा दियब ओके? इहे हम बरबराई दी तो टोला मोहल्ला में मेहरारुए सोचिहैं कि मेहरारुआ बड़ी तेजी बाय, और वही जौन है वो सीधा है, कुछ बोलते नहीं। लेकिन कहा बाय ना कि घर के मार दहिजरा जाने, वह हाल बा बहिनी। बस केहू से कुछ कहा लायक नाई ना। अहिया देखी थी कि अपने अपने घर का न देखिए, दूसरे घर का उड़ारे रही हैं। फुरे कहत हो जिज्जी, ऐसे हमरे वरिया के तो हईं सब। अच्छा हे जिज्जी, एक ठी गौनई सुनाई दे तो, बहुत मन कहत बा। कई दिन होइगा तोरे मुँहे सुनन नाही, एकदम अमल लाग बा हमरे। अरे बहिनी दखिनहा, काहे ना सुनाउब? वैसे अगर आए ना होते तो जान लिया ऐसे हम सोचत सोचत रही, लेकिन आए बहुत अच्छा करू। और चला ठीक है, एक ठी गौनई सुनाई देत हैं। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना, जेहि मा हरी हरी पतिया ना, जेहि मा हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। सोने की थारी में जेवना परुवस्यो, सोने के थारी में जेवना परुवस्यो, जेवना ना जियवै बलम कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। सोने के लोटा में जल भर लायो, सोने के लोटा में जल भर लायो, जलवा ना घूटै बलम कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। अरे फूल चमेली से सेज सजायो, फूल चमेली से सेज सजायो, सजिया सुते न बलम कलकतिया, सजिया सुते न बलम कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेहि मा हरी हरी पतिया ना। अरे जिज्जी, तू तो बहुत बढ़िया गौनई गाए, सही बा, एकदम जीव खुश रही हवा। अच्छा हमार बहिनी। जिज्जी, एकदम बड़े एक जने के ऊपर गाना गाए रहू तू, और कलकत्ता कमाए गा है। अब ऐसे तू उनसे अगर फोन करिए ना, तो ऐसे तू उनका गाय के सुनायो कि कलकत्ता वाली साड़ी दिए तोका। अरे उ दहिजरे समझा साड़ी और कपड़ा लत्ता काहे का? इतना हमरे अम्मा और भौजी इतना कपड़ा दे दिए थी ना कि हमरे चुकत नाही। यक्को जान ले देखी ना, हम यक्को खरीदे ना पड़ता है, सब नैहरन के हम पहिनी थी। अभी ई हैजा काटा इतना दिन तक का रहिस, लेकिन एक ठौरे लोहे के मुंदरी ऐसे ना बनवाए बाय कि लोहे के मुंदरी बनवाए दे हुए। तो हमें साड़ी लाई के दे, तो पहले अपने पेट जियाई ले तो हमें देखे। सही कहत हौ जिज्जी, ऐसे मर्द के कौन भरोसा बाटे। अच्छा जिज्जी, कहत रहन कि अबहीं यहीं रहबो कि कहूँ जाए बा तोका? नाहीं बहिनी, यहीं रहबे, कहाँ जाब अब? संझा बेर होत बाटे, अब चूल्हा चक्की बारे के बाटे, और का करब? काहे, कोनो काम रहा? नाहीं जिज्जी, ये कहत रहन ना कि ललुआ के लेके भेज दी, सब कुछ बनाई लिया। ठीक बा बहिनी, भेज दे, हम ही रहबे, कहूँ जाब ना अब। ठीक बा जिज्जी, तो हम चलित हन, ठीक है? अच्छा अच्छा बहिनी, ठीक है, चला। अच्छा जिज्जी, गोड़ धरी। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा, भगवान भगवती माई तोहे ऐसे बनाए रहे, जहाँ रहा हमेशा खुश रहा। चली बहिनी, हमहू चूल्हा उल्हा बारी, जे चला गा उ तो चला गा, जे हियाँ बा उ मरे यहीं बा। ना हमरे भागत कहूँ बने, ना कहूँ रहत बने। का करी, मेहरारू के जिंदगी जान लिया कभो सुखी नाहीं रहत।